अम्मा जी, ई थैलवा में काव लइके आयु है? काव लइके आयन है? आय, काव लइके आयन है? और लइके आयन है कुछु, तो अपने छोटकी पतोह खरती लइके आयन है। तोहरे पचन खरती नाई लइके आयन है। गए रहन है बजारे, समोसा लइके आयन है। छोटकी पतोह के नाई जानत है कि उ पेट से है। हे अम्मा जी, एक हमहू के दई दियो खाई लिए। दूसरे के सामान देख के तोहरे पचन के बहुत लार चुआई लागत है। अपने मर्दे से मंगाई नाई पावत हो, चाहे जवन सामान मंगवाई के अपने मर्दे से और खाई लियत जाती तीनों जनी। ई नाई कहती कि लाओ छोटकी पतोह के दई दी, पेट से है, कहूँ लड़का लार ना फेंके। अम्मा जी, खाली छोटकी पतोहन के हक है, हमरन के हिस्सा हसिया नाई है? हमरन के नाई पैदा किहू रहा? अरे तो पैदा काहे नाई किहन रहा, लेकिन तोहरे पचन के मर्द लाई के चोरी चोरी खियावत हैं, छोटकी पतोहे के मर्द घरे नाई है। तब हम बजारे गयन, दुई ठू समोसा लाई दिहन तो कवन गलती है? अपने मर्दे से कह के मंगवाई लिहो, हम लइके जाई थन अपने छोटकी पतोहे खरती। छोटकी पतोहा, ए छोटकी पतोहा। हाँ अम्मा जी। ई काव लइके आई है अम्मा जी? छोटकी पतोहा, गए रहन है बजारे, तो हम कहन नाई है चार ठो समोसा लिहे चली। पतोहा हमार पेट से हई, तो कम से कम लड़का लार वार ना फेंके, यही के नाते हम चार ठो समोसा लइके आयन है। आओ बैठो खटिया पर, हम खियाई देई थन अपने हाथे से। नाही अम्मा जी, ई सब हमरे नीक नाई लागत है, तो का करे खातिर खरीद लाई है? देखो छोटकी पतुआ, बड़की पतुआ, मझलकी पतुआ मंगाई के अपने मर्दे से चोरी चोरी खाई लेत ही, तुहैं नाई देत ही। वैसे ही तुहूँ मंगाई के हम लाई के दई देत हन, तो खाई लियो, नाही ना करो कि नाही कह दियो। आओ खटिया पर बैठो, हम खियाई देत हन अपने हाथे से। जानी थन कि तुहैं परेशानी हुअत है बैठे मा, तो हम खियाई देत हन ना। काहे खातिर तू नाही करत ही कि हम नाही खाबे? छोटकी पतोहा, जब खाए रहबो तब्बे ना देही जांगर लागी, वैसे कहाँ से देही जांगर लागी? और तू काहे नाही खाती हूँ? हाँ? तबीयत खराब है? नाही अम्मा जी, तबीयत नाही खराब है, लेकिन मन फीक फीक लागत है, जैसे ही लागत है कि पलटी हुई। छोटकी पतोहा, यमहे घबराए वाली कौनो बात नाई है, घबरायो ना। 9 महीना जब तक बीती नाई, तब तक ऐसे उलझन सताए रही, ठीक है? लेकिन अम्मा जी, अबहीं तो नवे महीना नाई बीता, इतना दिन बीत गए, कहत ही 9 महीना नाई बीता है। छोटकी पतोहा, बच्चा पैदा करब इतना आसान नाई है, जितना जल्दी तू सोचत हियो कि दिन बीत जाई, उतना ही दिन पहाड़ होई जाई। छोटकी पतोहा, यही देखत हियो, तोहार दूनो जेठानी अपने मर्दे से मंगाई के सामान खाई लेत हईं। ई नाई कहत ही कि कम से कम छोटकी देवरानी पेट से हईं, तो लाओ थोरे के वनहू के दे दी, इतना नाई बुद्धि आवत है। बड़की जेठानी, अम्मा जी के हाल देखो, रोज चौराहे पे जात हईं पतोहे खाती, समोसा लावे खाती। पतोह नाई खाती, लेकिन चोरी चोरी लाई के खियावत ही। दखिनाही जीजी मांग लिहिन कि एक समोसा हमहू के दे दो, तब पतोह बूढ़ा काव कहत हिन कि छोटकी पतोह खाती लइके आयन है। आखिर हमरे सब उनके पतोह नाई होई? बड़की जेठानी, जब समोसा बढ़ गवा है छोटकी पतोहे से, तब लाई के समोसा यहाँ घर में धई दीन है बूढ़ा। तो यही मेर के हुए चाही। अच्छा चलो, एम्हे कौनो बात नाई है। तोहरे पचन हियो, अपने मर्दे से सब मंगाई के खाए लेत हियो। छोटकी दुलहिन के मर्द नाई है घरे, तो लाई के बूढ़ा दे दिहिन, तो एम्हे कवन गलती है? छोटकी दुलहिन पेट से हई ना। बड़की जेठानी, छोटकी देवरानी के ओर से तुहू रहत हियो। ओ बूढ़ा, यहाँ आओ। जब बूढ़ा यही मेर के राह देखावत ही, तब छोटकी देवरानी करबे करिहैं, काहे नाई करिहैं? आखिर नाई सोझे दिए भरे के रहा, तो फोर के दे दिए होती। बस बड़की पतोह, आइ गेन, ज्यादा ना भड़को, आइ गेन। अम्मा जी, जब हम तुमसे मांगेन रहा समोसा, तब समोसा नाई दिहू है, अब लाई के समोसा घर में धई दिहू है। तीनों पतोह, हम लाई के समोसा घर में धई दिहन है कि हमार छोटकी पतोह कहत हई हम नाई खाबे, थोरे भर खाइस है, त हम कहन लाई के दई दी, नहीं तो तोहरे पचन के लार चुए लागी, तो खाई लियो तोहरे पचन। का भवा रे, तै काहे यह बैठ के रोवत है? केहू तोका कुछ बोलिन है? इतना कस के घाम है, मने घाम में बैठी हस, तबीयत खराब होई कि नाई तबीयत खराब होई? तो सुन लियो, तू जाना चाहत हो तब। अम्मा तोहरे समोसा लाइन रहा। खोल के सुन लियो तीनों पतोह, अगर छोटकी पतोहा के दुख देबो, तो तीनों जन के हम घर से निकरवाए देबे। अम्मा जी, आप तीनों जेठानी ते काहे झगड़ा करत हियो? आय? छोटकी पतोहा, तू बीच में ना बोला करो। बड़की जेठानी, लागत है छोटकी पतोहा के खाली भूत सवार है बूढ़ा पे। यही के नाता से बूढ़ा इतना भड़कत हैं। मझली देवरानी, तू टेंशन ना लियो, हम बूढ़ा के सुधार देब 2 दिन में। 4 दिन के टाइम ना लेबे कि 4 दिन के टाइम लेब। बाबू भैया बहिनी लोग, कम से कम कमेंटवा में कुछ बताए दिया करो कि कॉमेडी कैसन लागत है। तोहरे सब तो कमेंट करते ही नाई हो तनको, लागत है भुलाई गया हो का सोनम कार्टून? भैया कम से कम एक सब्सक्राइब कर दिया करो, सब्सक्राइब करे में कुछ नाई जाते है, एक लाइक भी कर दिया करो, कमेंट में भी कुछ लिख दिया करो, बहुत मेहनत से बनावे के पड़ता है एक वीडियो।